पता न के रस्तवा में हग दे हैं। बतावा, खेत जोतावे के बाटे, हग पॉट के एकदम बराबर कर दे हैं। खाद डारी के का फेंकी? पता न कवन के, और घसिया कुल उठाए ले गए, कवन रहा? एक तो हे छिनकटा, तू हमने दुनो मिले के बारे में काउ कहत रहू? काउ कहत रहे? तोका याद नाहीं तू काउ कहे रहू? नाही। तू उनसे से जाए का हमने शिकायत करत हू? कसका चसका के एकदम फेमस कर दिया हो तू बुराई के माने में। तू सबे फेमस है, ये तोका सब के फेमस करे? ए, मारब चक्कर भिन्नी से नाच जइबू। ए, नचावा। अरे, ई हड्डिया कोचब छेद हो जाई। यहाँ आवा। का है? और लगे आवा। देख रे। हट गई? हे, हाँ। हम बाटी ना। तो पहले अपनी दांत संभार तू, तोरे बोले बुद्धि है ना, तू ही हो वो कसका तोरे नाव है ना? हाँ। हाँ, हमें लगता ही बा। हमार हाँ, कसका। लगता ही बा। एहर आवा, एहर आवा, एहर, एक एक जन बात करा बारी बारी। एक एक जन, तू पहले बताओ उनसे काहे हमने बुराई करू है? कौन सी, कौन सी? अरे तोहार पड़ोसी भुलाई गए उनका नाम है? हाँ, भुलाई गई। हम सबके नाम याद करे बैठी है। कैसी नाम बतावा? हमन के शिकायत करत रहलू, सुन लिए। काउ शिकायत करे के? हम कह रहो कि एन्ने दुनो बहुत उड़नबाज हैं, हाँ, ये टहरत हिन, हो नहीं टहरत हिन। हऊ, हऊ, हऊ। हमें गलत लगा? गलत है रे ते। हमन के चुगली कैनी। रंगदारी देखावत हैं, झाड़ देब कुल। तू का झरबू? पहले अपन लिपस्टिक झाड़ ले तू। तू ना, तो लच्चा पोरे तो जैसे सियार खाए के आवत हूँ। चिल्ला जन मार पनपटक जरे बे सुन्न हो जाए। का सुन्न हो जाए? तू पहले बताओ, तुम काउ कहे रहू? हाँ, हम काउ कहे रहे? केसी काउ कहे काहे तू कहे रहू? पहले एक बताओ, काहे कहे रहू? काउ कहे रहे केसी? बैठा, हम थक गए। पैंट गिरे लाग, एक नाते का कम मोटावा करा। ए दीदी, चल इनके बाहन के ही पटकल जाए। पक्का? हाँ, केहू से हम कुछ ना करा, हम का करे केहू से कहबे? केकर नाव ले रहे हैं? अरे तू हाँ बिंदी बहु जवान अहिन। बिंदी बहु हम खाली है कह रहे जौन चस्का है, इन जैसे पातर पातर पैंट पहनत हिन, गाँव में सब बेइज्जती होत है, ये कुल कह रहे। हाँ, इतना ही कहे हो तू चलता, तू कह रहो बड़ी उड़नबाज है, सही उड़त हिन, हमसे उड़नबाज दिखाई तो का? तू तो आज कुल फैशन है। हाँ यार, तो कुल फैशन ही चल के बाटे ना। आज तक कह दू, आइंदा से अगर कह दू मोटका, मरब कच्चे दे, निकल जाए पच्चे दे, इतना जानतू नाहीं। तू मनबू ना, हमारे रिश्तेदारी के एक जनी है ना, चभना, वो भाग गई। तो हम अरे, तोरे चभना होई, भभना हो, भागत होई, लेकिन हमरी ओरी रिवाज ना चला, तोहरी ओर फैशन चला होए, उनकर बिटिया भाग गई तो फैशन चला था। तू चला जिन, हम तो धीरे धीरे बात अरे, हमने दुनो इतना सीधी है, तू ऐसे बुराई करबू तो नहीं, हम केहू से कुछ नहीं करे, खाली हम इतने कह रहे, जौन कसका है, वो थोड़ी का थोड़ी? दीदी रे, ऐसा नाहीं मानी है। नाहीं, हम कह रहे हैं खाली थोड़ी वो उड़नबाज हैं, जौन चस्का हैं, वो ठीक हैं। अच्छा, तू अब हमरे बहिनी के बचा दू, अब हम तू कहबू? हमरे बहिन के बोलू तो हम सहब। दीदी रे, चल। चली? नाहीं जिन चला, सुना, हाँ। हम अब देखा, गाँव देश के बात है, हाँ, अब ना कहबै। हाँ, अब जिन कहू। ना कहबू फिर? नाहीं, केहू से ना कहबे, तू सब हरामी हत। और बिंदी बहु जौन करो, उनका समझा दू, गाँव जाए हल्ला जिन करही, दू तीन घर कहीं चुकी यहिन। नाहीं, हम कह देब ना कि तू, तोहार सब कसका चस्का के बात नाहीं होत रही, हम मऊ वाली के होत रही, तो दू जनी और हैं मऊ में। ठीक बा? हाँ। जा अपने घरे। जाई? हाँ। आजुक बात कहू जिन? नाहीं, ना कहबे। भूले जिन कहू। हाँ, ना कहबे। चल, आ तनिका छोड़त ही। अरे माई। इनसे सब के लागत, अब ही बेइज्जती होत, बताओ, गाँव से बाहरे मिलते तब बताए। हुआँ चीज देत, हाथ चीज दिन। लेकिन के ही देखता ही बाटे, ये माफियो मांग लेत का होई गे। कवन हमरे खेतवा में आए रहे रे?